तू हमार रजाई और गद्दा अपने बहनोई काहे दिहू ओढ़े खातिर? मने रात भर हम गुरगुर गुरगुर कांपेन है वहीं पर ओसारा मइहाँ, काहे को नहीं ओढ़ाई? जवाब दियो हमें। अरे तनिका चुप रहते न कटई के है, सबेरे सबेरे कौनो लाज लिहाज रही नाई गा है तोहरे। अब जीजा हमरे यहीं कहूँ हुइहैं, सुन लेहैं तब का कहिहैं भाई? वो जवन कहिहैं तवन का करे, सार नहीं के। लड़का लइके आए रहे, वही मूत दिहिस पूरा, ठंडी गंधाई, ओका नाई देखात तोहरे? अरे झीन भरे क लड़िका हुए, केकर लड़के बच्चे नाई रजाई गद्दा मूत देते। संतोख करो, घामे डार देब, झुराई जाई, परेशान न हो। चलो मंजन दतुइन करो, चाय पानी पियो, कि सबेरवा यह खोल के बैठ जाबो बिना जरूरत के बात। तू नाई जाते केहू के मोहारे पर यहाँ। यही बतिया तो हमें कष्ट है, परुइयाँ गए रहन जड़वा मइहाँ, हमें सार वो पैरा पाल दे रहे, और कथरी दे रहे, वो रहे कहिया गंधात रहा उन्ना रखिया। ओकरे बाद चली हो हमें तो दुनिया के फवारा सुना, बहुत धियर पितकुआ हमरे लाग गए। अब्बे मार ओढ़ाई दे, बताई देत हमन फैला कि तो हमें एकर जवाब दियो, काहे दियो बिना पूछे हमसे तू? मने दुई रोज खाली रुका रहन उनके सार किहाँ। हमें बेथुआ के साग, सरसों के साग और दुनिया खरपाती बनाए बनाए सार खवाइस। ओकरे बाद कहे का कुल खाए खून बाढ़त है। अब हियाँ 3 दिन से टिका है, तरह तरह के पकवान धइ के हुलत है। ओकरे बाद हमरे रजाई गद्दा म घुस के सोवत है सार। देखो जबरई, जबरदस्ती न बतुआयु तू हमसे, नाई आज पांड़े बहुत कुछ कह डरी है, का जान लियो। पांड़े तो 2 दिन खत्ती केउ मोहारे पाइ जाए तो तेकर भुइँ ना भारू कई दिन कराओ तू। काल हमरे बहिन आइ जइहैं, ओकरे बाद हियाँ चला जइहैं। टिकै बसै नाई आए हैं हियाँ। अब बिना मतलब का मूड ना खराब कियो सबेरे सबेरे, ना अब्बे उहे होई जौन नाई होए चाहिए, का जाने रहे। तुहैं बहुत ढेर मोहब्बत वनसे रही तो तू आपन रजाई गद्दा वनहैं दे दे हुए, तू हमार काहे के दिहू तू? आय, हम यह घर का मालिक हूँ और हमरे साथ कौनो नाइंसाफी हमें हरगिज बर्दाश्त ना, एका बताए देइत है। बताओ, वही गद्दा मइहाँ मूत के ओका गलगल कइ देत है सार, उ नरक से गंधाई, ओम्हन हम सोए पाइब कब्बो? पांड़े हो, रिश्तेदारन के सामने नौटंकी देखावे के कोशिश न कियो, का बताई देइत है। हमार मुँह बंद है तो खाली एक्कै कारण है, हम अपने जीजा के सामने कौनो बवाल कीन नाई चाहित। इज्जत से जाओ, मंजन दतुइन कइ लियो, भल मनई अस मोहारे बैठो और चाय पानी लेके आई, ओका पियो। नाई अब्बे जाओ, हमार आपा खोई गए, तो अब मार के तुहैं मनई बनाई देबे। अबहीं तक जवन भय तवन होइ चुका है। एक बात तुहैं का बताए जाइत है, काल वनके जात में जो 21 रुपया से फाजिल एक नया पैसा वनहैं तू देहो हमार कमाई, तो ऊ नौटंकी करब कि कहियो देखे ना होबे, का बताए जाइत है तुहैं। हम इतनी मेहनत से गन्ना उखड़ी बेच के बैल यस काम कई के रुपया इकट्ठा करी, और तोहरे घर वाले, तोहार भाई, तोहार बहनोई आए के हियाँ ओका बगुला यस चुन चुन खाए एक एक रुपया हमार, ई ना बर्दाश्त करिहैं गजोधर पांड़े, का बताए जाइत है। अरे पांड़े बाबू, चाय पानी पियो कि सबरवा सबरवा लड़ही भिड़े में लपटिया जात हौ? अरे नाही मिश्रा जी, ऐस कौनो बात नाही है। आप चलो, हमरे मनफैला आज 58 भोग बनाए हैं आप खातिर, वका आप ग्रहण करो, पाओ प्रेम से। और हमार तो वही प्रभुनाथ परमात्मा मालिक हैं, चली तेका चौवा चांगत ठाड़ है, उन्हें चरी वरी बाल के कुछ लगा दी हौदी, खाए पिए, ओकरे बाद दतुइन कुल्ला कई के आई, तब आपसे भेटाई हम ना। आप चलो तब तक। 58 भोग, 56 तो खाए रहन, 58 आज तक नाई खाएन। चलो आज वह खाए के मिल जाई हमें। बप्पा मौसी पनीर के तरकारी बहुत नीक बनावत ही, एक दाईं बनाए रही, हमें बहुत नीक लाग रहा। आज तो हम पनीरिन के तरकारी खाब। अरे तू बिल्कुल हालो ना बेटवा हमार, अब्बे मस्किनवा जाइत है काम धाम निपटाए के, और पनीर लाइन के लौटब, चाहे सारे के कुंटल गोहूँ बेच दे के पड़े। और तू पनीर के तरकारी खूब हूल के खाओ प्रेम से, कम से कम कहबो तब कि नीक बनावत ही। बिल्कुल चिंता न करो, चलो। पांड़े बाबू, तू स्वागत सत्कार में कौनो कमी रखतेउ नाई। बहुत नीक हमें लागत है तोहरे हियाँ। मना कहा तो 4-6 रोज और जो रुक जाइत तो आनंद आ जात। चारिन छह रोज काहे का मिश्रा जी, पूरी ठंडिया तू यहीं बिताओ, हमार दिली ख्वाहिश है यक्का। खाओ और प्रेम से सोओ, करही का बाय। जीजा तू इनके बात में ना आओ, चलो नाश्ता करो, नाहीं तोहरे हो जाए खराई। जानो, चलो मोहारे पर यहाँ बैठो, हम नाश्ता लेकर आइत है।